आराम करी आज। आज दिन ना निकला हाल, बदरी लागत है। पता ना साला, आज लागत है बहुत सबेर है। सबेरा तो का बा, मो कोनो टेंशन ना है ना बहन, घुटत है साला, अंगड़ाई आवतिया भैया, अंगड़ाई ली। आज दिनो ना निकला, आज बहुत सबेरे उठाए भैया, रोज 10 बजे उठी थी, आज देखता आज एकदम 5 बजे उठ गई। देखता आज दिनो ना निकला है एकदम, कतौ ना दिखाता है। चलिए आज कसरत कर लिया, सवेरे उठाई, सबसे सवेरे आज उठाई, आज चलते ही जिम करे, कसरत, बढ़िया बॉडी बनाओ। लेकिन यार घड़ीवा देख ली, थोड़ा काम करे के रहा हूँ ना, समय समय करे चाहिए। ई तो यार हमरे घड़ीवा में 11 बज गया। अब का होए, सटाक से चलते भैया, अब का कहते हो का, जिम कैली और सटाक से भैया अब चले का, चप्पलवा हियाँ पहने, जल्दी कहाँ करी जिमा? आई, आई, आओ। जिम, जिम करेंगे, जिम। हम जिम करेंगे, जिम। हम आज जिम करेंगे, जिम। आज हम जिम करेंगे, हम आज जिम करेंगे। पहली बार बॉडी बनाएंगे, बॉडी, हमार बॉडी सबसे बढ़िया। धर दिला भैया, आज जिम करब। मोबाइल निकाल के धइला, एक चप्पल ही धइला, सबसे खटाखट धइला। आज जिम करब भैया, बहुत खतरनाक जिम करी थी, बढ़िया तंदुरुस्त रहा शरीर भैया, फुर्त रही थी। या, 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 फुर्त रही थी। या, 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 या। दे फुर्त रहा भैया, उ करे जिम, योगा, सब करे देह वहाँ फुर्त रहा। बढ़िया सवेरे उठा, रोज सवेरे योगा वोगा कैले ना, देह हो ऐसे ऐसे, मतलब चौने और ये चाहा ऐसे ऐसे आई ठिल्ले। एक तान देखता, अब करा, एक ना उतारा। हाँ भैया, देखा। अरे भैया, हाफा छूट गया भैया, ये का ना करा, दूसरा चीज करा। चला, हाफा छूट जाता है। अभी वाला ठीक करा, ठीक है, पधरा, एक, दो, तीन। अरे माई रे, उठी ना पावते भैया, तीसर की दाएं, लेकिन कोशिश करब तीन दाएं कई के रहा। एक, दो, तीन दाएं ना होए का? एक रहा देना, एक हटावा, यहू ना करा। अब ना करा। अब का करब? अब जिम उम ना करब, थक गए साला। अब भैया 11 बजिन गा है। अबे भैया हम तो ना झाड़े करें ना तो तीन करें, बज गया इतना दिन। अबे बहुत काम करे का, हरे राम हो, आज तो बहुत ढेर लागत है। अरे कौन टेंशन आई, खा पिया ऐश करे ना है, ऐसे लेके भाग गए भैया। अब टट्टी करे जाब तबे सब पहिनब, झाड़े करे जाब तबे। ये निकल चला, अब चलते ही भैया, कौने किन चली, यही किन चला।